अरे दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन सुनती हा? अरे बहिनी, नतिवा क तेल वेल मीज भउआ बहिनी, त जौन है, उ तो यही रसोईवा मा कब है रोटिया ना बने पाए, यही रोटिया बहिनी और सेंक देती हूँ। ये बुढ़िया भी ना एकदम से दिमाग खराब करके रख दी है। मैं अपना बेटा संभालूं कि रोटी बनाऊं, यही मेरी समझ में नहीं आता। एक महीना हो गया इसको बना के खिलाते हुए, इतने भर में ये एकदम से मारी है, मेरा जी एकदम से कचुआ के एकदम पाका करके रख दी है मेरी जान को। क्या बताऊं मैं। इधर आओ मम्मी जी, इधर आओ थोड़ा तो, जरा सुनती जाओ मेरी भी बात तो। हाँ दुलहिन, बतावा का बाटे? जात ही जवन है उ लहसुन खुरपियावे का है, अपन खुरपियावे लायक होइ गा है। थोरिक जवन है आलू खोद दी, और खोद के ओका तहार पापा कहत रहे खेतवा ओतवा जवन है बने दी, पिजुइया थोरिक लगावे का है, बैठावे का है ना। देखत यहाँ सबके पियाज उआज लाग जाती हैं, जब पियाज बहिनी ना लागे तो काव खावा जाए बहरिया गर्मिया मा, पियाज केतनी महंगी है जनती नहीं है। तो वही ताई जात रहन कि अलुइया हम खोद लेबे, आपन गोड़ ओड़ के खेतवा बनाए लइहैं। आ लहसुनवा खुरपिया दी, अकेले बेचारू कहाँ ले मरे, वही घरे करे, वही बहिरे करे। हम हियाँ खाने पीने से ना छुट्टी पावत ही। जब से जौन है तहार सौरी बियौरी परी, तब से हमका खाने चौके बर्तन से ना छुट्टी देती है। अबहीं तक तू हींगी में पानी डउबे ना करतू। मनई जौन है 10-5 दिन बीत जात, आपन अपने के धारा कुछ न कुछ आपन करे धरे लागत है। पता ना कौने मेर के तू मेहरारू है कि हमरे समझिन में ना आवत। अब आज एकदम से उघारे बैठी है। हाँ, आज तू आपन नैकर और टी शर्ट, आपन ड्रेस चढ़ाए लू, अपने वेशभूषा में आई गयू। मम्मी जी, बस कीजिए, बस। आप बहुत बोल रही हैं, बहुत ज्यादा ही आप बोलती चली जा रही हैं। मैं चुप हूँ तो उसका मतलब नहीं आप मेरे सर पे चढ़ के बोलेंगी। मेरा बेटा अभी छोटा है, मैं अभी कुछ नहीं कर पाऊंगी, चाहे रोटी बने या ना बने। आप दाल भात पका के रखी है ना, मैं भी वही खा लूंगी, ठीक है ना? और आपको बनाना है तो बनाइए, लेकिन आप इतना बड़बड़ाइए मत। आप बहुत बोलती हैं, इतना बोलती हैं कि मेरी जान एकदम से पक जाती है, मैं एकदम से तंग आ चुकी हूँ। और आपको मेरे कपड़े से क्या लेना देना? मैं चाहे जो पहनूं, चाहे नेकर पहनूं, चड्ढी पहनूं, पैंटी पहनूं, टी शर्ट पहनूं, बनियान पहनूं, अंडर शमीज पहनूं, कुछ भी पहनूं, आपको क्या मतलब है इन सब चीजों से? मैं कहीं बाहर तो नहीं जा रही हूँ, बाहर जाती हूँ तो लूगा में जाती हूँ, उतनी बात तो आपकी मान ही लेती हूँ। फिर भी आप मेरे को बोलती रहती हैं, हर कदम पे बोलती हैं, हर कदम में मुझे अकल बताती रहती हैं। कोई भी काम करती हूँ, "दुलहिन एका एस ना एस करा।" छत पे जाऊंगी कपड़े फैलाने, "दुलहिन एस ना एस फैलावा, उल्टा कइके फैलावा, नहीं रंगा उड़ी जाए।" अब घर में रहती हूँ, भैया को कुछ करती हूँ, "दुलहिन एस ना एस तेलवा मीजा, एस मीजे, तनिका गेदहरवे मजबूत होइ जइहैं।" मम्मी जी ना, मैं सही में बता रही हूँ, आपसे एकदम पक चुकी हूँ, पक चुकी हूँ। मैं क्या बताऊँ, आप बहुत ही ज्यादा बोलती हैं। आपको जाना है तो जाइए खेत में, पर आप मेरी जान मत खाइए। मेरे से जो होगा मैं वो कर लूंगी। बस मेरा यही हाथ जोड़ के विनती है, और क्या बोलूं मैं। अरे जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, गोड़ धरी, केहू देखात नाही न दुअरवा। बड़की जिज्जी, कहाँ गइन सब तोहरे कुल घरे? अरे बहिनी दखिनहा, आवा, आवा बहिनी, यही, यही रे, चला आवा बहिनी, यही, यही, यही बहिनी, दुलहिन के भीतरा में यही है बहिनी, यही। जानी यही बढ़ी चली आवा बहिनी। अरे जिज्जी, काहे तरी हल्ला परी हा, गुस्सान यहाँ? सासू पतोहू दोनों जनी के मुँह एकदम कुमड़ा एस फूला है, का बात यह जिज्जी? कुछ अनबन होई गए का? अरे ललका दखिनहा चाची, मेरे मुंह से तो ललका ही निकल जाता है, वो भी बड़ी परपंचन है। दखिनहा चाची, आप मत ही बोलिए तो ज्यादा अच्छा है। आप ना आ गई हैं, आग में घी डालने का काम करती हैं। और मैं क्या बताऊं, जहाँ पेट्रोल ना रहे ना, वहाँ आप डीजल, पेट्रोल, केरोसिन सारा ला के रख देंगी कि लो आग लगाओ, किसी से भी आग लग सकती है। ये काम आप करती हैं। आपकी ही कमी थी ना, आप आ गई ना और मेरे सास बहू को लड़ाने के लिए। क्या बताऊं, मैं आप लोगों से तंग आ चुकी हूँ। अरे जिज्जी, काहे तरी हल्ला परी यहाँ दुलहिन? अरे बहिनी, का बताई दखिनहा बहिनी, बनी रहा बहिनी, भगवान तुम्हें बनाए रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला। पहले बहिनी आशीष आशीर्वाद लइ लिया बहिनी। का बताई बहिनी, हमार जियरा कचुआए गा। आज एक महीना से बहिनी हम सौरी बियौरी खियावत ही। अब बहिनी जौन है घरे से चौका बर्तन, गोरू बछरू, सरिया काछब खेते ले बहिनी है जान लिया, खेते निक से रोजी ना हुआ, सगरो फसल बहिनी एक तो साँड़े धौजत है, दूसर बहिनी लहसुन खुरपियावे के रहा, पियाजू खेत बनवे के रहा बहिनी। वह नाते इनसे कहेन दुलहिन दाल भात बनई है, आटा माड़ के रखे है, और जौन है बहिनी रोटिया तू सेक लिहू आपन धीरे धीरे, जो भैया सोए हुए जाए तो। कहत यहाँ बहिनी हम कुछ करब ना, हम आपन गेदहरा सियउब, आपन गेदहरा देखब बस, हम आपन गेदहरा छोड़ के कौनो टहल ना करब, हमसे कुछ होए ना। तू बतावा बहिनी, 50 साल के हमार उम्र होई गए बहिनी, हम बैठ के खवउबे, हमरे इतना जांगर बहिनी ढुढुआत है, कहाँ ले बहिनी हमरे जांगर होई जाए कि बहिनी हम घरहूँ कटी बहरहूँ खटी। अब बहिनी जौन है लड़िका बच्चा मनसेधू बेटवा पतोह बहिनी सबका बनई खवाई, सगरो टहल बहिनी हम वही, हमरे बहिनी जांगर नाय न दखिनहा बहिनी, हम एकदम से कचुआए गएन कचुआए, का बताई। लेकिन बहिनी तू कौने ताई आई रहू बहिनी, वका बतावा जानू। आपन काम बतावा बहिनी, चलत हई खेते बहिनी, हमरे घरे के राज काज आ, रोज के हमरे घरे की लड़नो भिड़नो, रोज के बहिनी है जान ले, रोज के हारी है वही बनवरिया दहिजरा पुतवा से बहिनी। काव करी, उ भवानी काटा हमार एको बातें ना सुनत, उ जो सुनत हुअत बहिनी ना, नाहीं तो जौन है वही के भल भनी आए बहिनी, वही के नाते आए जौन बेटवा पतोह हमें सब बहिनी टपर टपर जवाब देत है, नाहीं बहिनी केहू के कवन औकात जो हमार मनसेधुए आज हमार कदर हमार इज्जत करत हुअत बहिनी, तो बेटवा पतोहू के औकात न परत ऐसे हमें जबान चलावे का, टपर टपर हमसे लड़े के। दहिन देखत यहाँ बहिनी, काल काल के बेटहिनी हमसे जौन है लड़त यहाँ, टुपुर टुपुर जबान खोलत यहाँ। हमरे सबके राज रहा देखत रहू बहिनी, बुढ़िया जौन है हाथ ऐंठ के 10 गारी दे के बहिनी चली जात रही, मजाल ना रहत रहा कि जौन है घूंघटे के तरे से बोल दी बहिनी। अब घूंघट जौन है पूरा पेटे ले लम्मा घूंघट रहत रहा जानियो। अब आजकल देखत यहाँ बहिनी, या भी है यार, चाहे भाई पटीदार का केहू मेहरारू आवे, चाहे नात रिश्तेदार का, देखत यहाँ बहिनी, इहे नइकर, इहे टी शर्ट पहिने, इहे बैठी रहत ही बहिनी, इहे इनके देख लिया। मम्मी जी, आप ना बहुत ज्यादा ही बोल रही हैं। टट्टी कराने के लिए तो मुझे खेत में ले जाती हैं, गन्ने के खेत में ले जाती हैं, कहती हैं, "दुलहिन यहीं बैठ ला, दुलहिन यहीं बैठ ला, केउ आए ना, मेड़वा बैठ ला दुलहिन, बहुत दूर न जा दुलहिन, घुंघटवा काढ़े रहा दुलहिन।" पिछवाड़ा तो मैं दिखाऊं सबको 10 किलोमीटर से, और यहाँ अपने घर के अंदर में कपड़े पहन के बैठी हूँ तो आप बोल रही हैं घूंघट नहीं काढ़ी हो, पर्दा नहीं की हो, कोई आ जाए तो उसके सामने पर्दा कर लो, घर के अंदर चली जाओ और दिन भर टहल करो। इसी के लिए बनी हूँ क्या मैं? मैं पूरे घर की नौकरानी हूँ? पूरे घर का ठेका ले रखा है क्या? शादी हो गई, मैं बहू बन गई, मैं आ गई तो मैं सबको बनाऊं खिलाऊं? अरे आप लोग अभी करने लायक हो, जब तक आप जो कर ले रही हो उसको करो। कुछ तो 4-6 महीने बीतने देंगी ना। अभी अभी तो हाल में यही मेरी प्रेगनेंसी हुई है और आप तुरंत से ही मुझे बोल रही हैं कि ये काम करो, वो काम करो। अभी तो मुझसे अच्छे से उठा बैठा भी नहीं जाता है। अभी तो मुझे डॉक्टर ने वैसे ही बोला है कि महीने 2 महीने आप रेस्ट लीजिए, खाना पीना खाइए, अच्छे से अपनी सेहत बनाइए। क्या बताऊं मम्मी जी, आप भी ना दखिनहा चाची के बातों में और उलझ जाती हैं। मैं तो पक चुकी हूँ दखिनहा चाची, आप मेरे घर मत ही आया करो। हे दुलहिन लखा, तू मोटका जिज्जी जौन बायू जवन कहू, जवन तहार मन कहे वह कहू, ठीक है ना? लेकिन हमार नाम है दखिनहा, हमका तू कुछ कहू ना, यक्को कटुक वचन निकालू ना, ना हमसे बुरा केहू हुए ना। हम भयन ना अपने सास ससुर के, या तो आर या तो पार के लड़ाई के हन है, और वनसे हम आपन चूल्ही चूल्हा अलग कइल हन है, तो तू हमार के हुआ? कहिन सग न सुअदर। है लेनी जवन है, अब्बे आगे कहि दी तो हमार गारी है, देश दुनिया हमका कहे कि दखिनहा गरियावत है, गरियावत ना है, लेकिन तुहका मोटका जिज्जी अपने मूड़े पे चढ़ाए हैं, तनही के मूड़े पे चढ़ा, और यनही के आदर भाव ना करा, और जवन मर्जी जवन इनका कहा, लेकिन का मजाल अगर तू हमें एक कटुक जबान कह दिहू ना, तहे जान लिया, ना भयू तू झिनकनुआ के मेहरारू, ना तहे हम जान लिया जिभिया राखी लगाए के पकड़ के हम खींच के बहरवा कइ दी। मम्मी जी देख लीजिए ना, दखिनहा चाची मुझे किस तरीके से बात कर रही है, कैसे गाली देके मुझे बोल रही है, और आप मेरी सासू माँ होके खड़े होके आप ऐसे सुन रही हैं। थू है मम्मी जी, आपके ऊपर थू है। आपकी बहू को कोई आए और बाहर से ऐसे बोल के चला जाए मम्मी जी, और आप एक शब्द नहीं उसको बोलती हैं। का बोली, का बोली हम मने भतरा काटा? जो तू कुटुर कुटुर जबान लड़ावत यहाँ, हमसे लड़त यहाँ, तो तू हमका समझे यहाँ कि सब हमार सास हुआ है। जैसे हम बुढ़िया अपने बोल दी थी, वैसे जका जौने पाउब, जौने वह कटुक वचन कह देबे, आन तान जौन मर्जी जौन सुनाए देबे, सब न सुने। ऐसे तोहरे मूड़े के बरवा बिन के सब धैले, भाई पटीदार न सुनिहैं, समझियो कि ना? हमका जवन मर्जी जवन कह दिया, अपने सास ससुर का कह दिया, अपने मनसेधू क कह दिया, तू केहू के इज्जत पानी ना करतू, जो ना करतू, भले तहार इज्जत पानी ऐसे उतार के भाई पटीदार के ऐसे मेहरारू धरिहैं, जब तहारी ढक्का ही आँख खुले, जौन ढक्का ढक्का लखत यह। कहीं नुहे हाल यह है। कर्तव्य पैसा के ना, बस मुलल मुलल खा कह दिया, जीभ इनके नौ हाथे के, आज चाट चाही, आज चाउमीन चाही, आज बर्गर चाही, आज पिज्जा चाही, यह सब दुनिया भरे चटोरी जीभ भया है। अब बड़ी है बड़ी हूँ, अब पर्दा में ना रही है, उघारे ना घूमबू, जा घूमा उघारे, जैसे मर्जी वैसे रहा, हमसे ना मतलब, चाहे तुम्हें केहू भाई पटीदार गरियावे, चाहे बोले, चाहे लाठी लेके मारे रे, हमहू ऐसे खड़े खड़े देखब, जो तो हमारी इज्जत ना करती, तो भले तोहरे साथे ऐसे हुए। अरे मम्मी जी, मैं क्या बताऊं, आप लोग मुझे ना ऐसे देख के जलती हैं, ठीक है? आप लोग ऐसे जलिए और मैं और जलाऊंगी, जितना आप लोग जलेंगी ना, मैं उतना जलाऊंगी। अब आप लोगों को ना तो सबक सिखाना ही पड़ेगा, मुझे लग रहा है। तो आप लोग भी ना सुन लीजिए मैं किस तरीके से रहूंगी, मैं इस घर की कोई नौकरानी नहीं हूँ। हाँ, हाँ, सुनाओ रे भतार काटी, तो सुनाओ, सुनाओ तो कैसे रहबी, इहो सुनाई देता। आपन त डंका पीटत हईस ना गाँव भरे में, आपन त कारनामा फैलावत हईस, तो सुनाओ। तो सुनिए ललका चाची जी। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम यतना सांसत सहब ना, सासुर भसुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कन्या हम इतना सांसत सहब ना। सासुर भसुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे? खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे? नइखे रहब पहरदारी में हो, पहरदारी में। मन अनसाला हमर सारी में हो, हमर सारी में। घर भर के खाना पानी हमही अकेले बनाई काहे, हो बनाई काहे? खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे? सैया के हमरे नाही कोनो दिक्कत बा, दिक्कत बा। खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे? 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, 24 घंटा घूंघट में मम्मी जी हम रहब ना, 24 घंटा घूंघट में मोटका मम्मी रहब ना। खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे? हो दखिनहा चाची, लजाई काहे? हे बड़की जिज्जी, अब तोहरे हाथे में कुच्छो नाहीं बा, कुच्छो। सब तोहरे हाथे से निकरि गया है, पूरा पिंगल तोहर पतोहिया पढ़ि लेहे है। अब तोहर एतनेन में भलमनसी है बड़की जिज्जी, तू खुदे पर्दा में रहा, खुदे इनके झंडा के नीचे रहा, तब्बे तोहर बुढ़ापा पार होई, नहीं तोहर पार न लागी। ये आज कुल के बिटिया हुए, ये कलयुग के बिटिया हुए, कलयुग के पतोहिया हुए। तो जिज्जी, अपने के झंडा झुकाए के रहे के पड़ी। एह नाते जिज्जी, चला बिदा बिदावन करा जाए, चला खेते के निकरा जाए। और हम आई रहन जिज्जी तोहरे लगे पियाजू के बेरन लिए, अगर बेरनिया लाई होई जिज्जी तो हमहू के दिहू, ठीक है ना? हाँ बहिनी, ठीक है कहत हया हो, आजकल के जमाना ही है बा। पिजुइया के बेरनिया बहिनी लाई ना है, जो लउबे बहिनी तो तुमका जरूर देबे। चला बहिनी चली खेते का, ये आपन बैठ के यहीं आपन ड्रामा खेले बहिनी, हमका इतना फुर्सत नाही बा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा और लाइक करिएगा भरपूर। तो चलिए मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो दोस्तों, ये वीडियो पूर्ण रूप से काल्पनिक है, इसे मनोरंजन के लिए और हंसने हंसाने के लिए बनाया गया है, तो कृपया इसे दिल से मत लीजिएगा। तो वीडियो ऐसे देखते रहिए, हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और बने रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी में।